मोनू यार। हाँ। एक ठे यार बात हमरे दिमाग में 4-5 दिन से घूमतिया है। बतावा, इतना दिन ना रखा करा, बतावा। यार, हम अपने मेहरारू के ना यूपीएससी की तैयारी करवइया है। तो हमसे का पूछा घंटा? जा आलोक मौर्य से पूछा। दिमाग खराब बा, खुदे छोड़ चली गई बा, परेशान है ये हम बिक्की से। यार। भाई साहब, ये एड्रेस कहाँ जाएगा? ये एड्रेस? हाँ, ये वाला। इधर से आना, लेफ्ट लेना। इधर से? हाँ, उसके बाद फिर राइट। राइट? फिर लेफ्ट। फिर लेफ्ट। का हो मोनू भाई, कस बड़ा उदास बैठा है यार थोड़ा? अरे यार, माहौल सुन के यार। माहौल सुन के? वो है माहौल सुने यार, हमरे सबके मूड डिस्टर्ब है, तो हम सोचे ना चली तोहरे लगे, कुछ होइ जाए फिर आज भाव भजन। हाँ, सुनाओ। सुनाई? सुनाओ यार कुछ। चलेलू डहरिया त नदी बीच नैया, हिलोर मारे, हिलोर मारे, हिलोर मारे। ई का बा? हिलोर मारे। शांति बनाए रही भैया, शांति बनाए रही। एक बात हमरे गुरुजी और कहला ना, कौने भाव में कहले आए हैं? का कहले? बीबी पढ़ाओ, बीबी भगाओ। मुझे पीने का ए भाई। हाँ भाई, बोलो। पापड़ बोल, पापड़। पापड़। ए भाई, ये आटा बोलो, आटा। ए भाई, ये छाता बोल, छाता। छाता। ये छाता। का भवा भैया, कस गड़िया ना स्टार्ट होती है? अरे भाई, एक ठे फोन आए रहा, बात करे लगे, फिर दोबारा स्टार्ट करते, स्टार्ट ही ना होती है। अब बस हाँ यार भैया, हम वो बगलिया भैंस चराती ना, कब से देखा थे तू यार, अच्छा, स्टार्ट करता, अच्छा, स्टार्ट ही ना। हाँ यार, ये अभी गोबर ही हट के गिरी, उठाए लेगी इंसान। हाँ, काहे ना स्टार्ट होता? पता ना का। पागल भया का, चबिया ऐंठ बा तबे तो स्टार्ट होए। अरे भाई, मार बहुत तो देखी धन्यवाद कैसे भाई, बड़े दिमागदार है यार, हम तो भुला गए रहे यार। स्टार्ट होए। धन्यवाद। का होई, का करता हा? हैं? ई का करता हा? अरे यार, छाता के बारिश में काम है। ई छाता है, सारे कुकुर मुत्ता है, कुकुर मुत्ता है। हाय गाइस, तो यहाँ पे दो व्यक्ति, कैमरामैन इधर दिखाइए, तो यहाँ पे दो व्यक्ति देखो मोबाइल देख रहे हैं, तो आइए हम इनसे एक छोटा सा क्वेश्चन पूछते हैं। हेलो भाई साहब। हाँ भाई, बोलिए। भाई, आपकी सबसे फेवरेट हीरोइन कौन सी है? वीरेंद्र भैया कुमार। तो जैसा कि देख सकते हैं, कैसे कैसे सुंदर ऐसे मिलते का हो भैया, ले यहाँ कुछ? का हो? का बा? यार, वो चाहत रहा लेटरवा। वो लेटरवा? का होए? लगाओ यार, पिया जाती कि एकदम मारा जात। का हो?